दुनियादारी ना जानी। तोहें एसो के होली में आवे के तो आवे के हो। एसो हम तोहें लगाई। अरे हम रंग लगावे के बात करत हई, तू का समझत हऊ? नौकरी हजार के बड़ुए, जवानी बा करोड़ के। घर आ जाए हो रानी, काम काज छोड़ के। अरे रनिया, फोनो ना करत हऊ कब्बा का, आय? होली आई गयल, आय? कहाँ बाहू तू? कब आई? आजो यहाँ तो सरवा नेटवर्को के प्रॉब्लम हो ना, पता नहीं कौने कंपनी के नेटवर्क बैठाएन सारे, हमरे में टावर ना पावत ह। एक पॉइंट आल बा नेटवर्क। अब फोन आई। चाचा पता न कहाँ गएन, खाना निकलवाएन है, खाइबो ना करेन, मोबाइल लेके गएन, पता न कहाँ गएन है। चल देखी इधर कहाँ गएन। एहू सरसोईया में ना है, इधरो ना है, पता न कहाँ गएन। एक फोन आई, निकल दइहन फटाक से। चली आगे देखी। अरे सर, अरे सर, रही त। अरे करना, कहाँ जात है? तुके अनहरी छाए हो का? जा दे, तेरे चच्चा खोजत ही, ऊपर से तू दिमाग खराब कराए। चच्चा ते इधर आ गए हैं। आ? हाँ। सही में? तब का? का मर्दे, तू दिन भर चच्चा के खोजले? हाँ तो चच्चा अंडा देने का? हमार चच्चा ना, मुर्गी ना, मुर्गा है। तो जरूर कौनो तोर चच्चा मुर्गी से अंडा देवावत है। मुर्गी से अंडा देवावत है? तब का, मुर्गी अंडा देले ना? हाँ, तोर तो चच्चा मुर्गा है। हमार चच्चा आदमी है, मुर्गा ना है। तो तोहित कहले हमार चच्चा मुर्गा है। ए सार, तोसे बेकार बोलल बेकार है। तू यहीं रह, हम जाती अपनी चच्चा के। हाँ। तू अपन घास उपार न, तोर माई मरबो करिया ना, जाती चच्चा ढूंढे, तू रोहरा वही। जा सरऊ कहे नहीं चली, तोहार चच्चा कौनो मुर्गी से अंडा देवावत है ना। हम्मा लागत है तीन तीन ठे मुर्गी रखली है, तो अब नहीं धरा जइबा करले। हम्मा तो लागत है, आज चलब इनके देखा कैसे बताइला। आजो मलवा के फोनवा आजो। साला नेटवर्क की वजह से आज इतना दिक्कत होत है। आ गल, हमरे मालिक फोन आ गल। केहू हव त ना भाई? आगे पीछे देख ली। हेलो, हाँ, और करेजा? हाँ, फगुआ आइ गयल ह, तोही ना आवत हऊ। अरे, आउ तू ना, तोहरे बिना एकदम मन ना लगत हवा। कुल गेहूं धीरे धीरे पियराइ जात हवा, सरसों कटे वाला ह। हमरे घरे वाले, हाँ, घरे वाले तो रोज फोन करत हन, लेकिन तू कहिया आवत हऊ? हमरे फोन के इंतजार रहल। जानत हऊ ना, हम घर में बात ना करीत, हम जब खेते खेतारी आवली, तब तोसे बात करली। एक तो यहाँ सारा नेटवर्क प्रॉब्लम हो, नेटवर्क ना मिलत हो। बा मर्दवा, नहीं तो हमार नेटवर्क तो मर्दवा हमेशा रहला, हमरे मोबाइलिया में नेटवर्क ना रहत। हमका लागत हमरे घरे वाले सब कोई बकरिया चरवैया, घसिया करवैया, हमरा तो कुछ पढ़ैया नहीं का। हमका लागत है घसिया हम करता रह जा। सबकरे गाँव वाले लइका पढ़ के डीएम उएम बनत हन, हम खाली बकरी, खाली बकरी चरावती। घंटा पर बकरी चराई, बाद से बकरी बंद। अब देखिला के कहाला बकरी चरावे, घसियो ना उखाड़ब। आवा, अब उखाड़ब ला कहले ना कि घास उखाड़ के बकरी के कब घंटा उखाड़ब, अब उखाड़बा ना करब। आज से सबकी गुलामी बंद, अब होगा खाली पढ़ाई, अब करब हम पढ़ाई। अरे तोहरे याद में हम 2 इंची और मोटा गई, 2 इंची और बढ़ी, नहीं, नहीं, 2 इंची मोटा लई, बढ़ल ना हम। ऊ हमक गनवा की याद आई गल ना, जौन कहाला सैया के 2 इंच बढ़ जाए, ताबीज बना दी ओझा जी, सैया के 2 इंच बढ़ जाए। हमो से मुँहवा से निकल, नहीं, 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 उतना बड़ा, उतना बड़ा। हाँ, थोड़ा सा शरीर मोटाल ह। सब याद में दुबराला, हम तो सारा तोहरे याद में सोझात है। तू दुबरात हऊ ना? नहीं, नहीं, तोहार सोझाइब जरूरी है। होली में, होली में हमार टानिक पियल करा सोझाई जइबू। ना, ना, गाना ह। हाँ, हमरो हउआ सुखदेव बाबा का टानिक, पीबू तो सोझाई जइबू। अरे उहे रामदेव बाबा हो, रामदेव वाला बाबा, रामदेव बाबा के टनिकिया पी ला, तहूँ सोझा जइबू होली में। और का बताई तोहा, कुल कहानी त बताए नाय, बस तोही ना आवत हो, वही के चलते 2-2 इंची हमहू बढ़ जात, मोटा जात है। और कुल कहानी ठीक है। तू यहाँ फोने में बतियावत है यार, तोहर यही बैठ के नजर रखत है, तू का का बतियावत है यार। मेहरारू से बतियावत है ते। अच्छा, बढ़िया तोहर कानो कान खबर फैलाई ला सब तू। गेहूं होइ गयल ह, चलिया तू। एसो के गेहूं हमार काट दे तू रनिया, सब कर गेहूं कटिहें उनकर मेहरारू। कहिया ले अइबू तहूँ ए हमर रानी। आइया रानी, होलिया के आ जा तू तो मजा आई जात। जल्दी से आ जा तू, हमहू तरे ऊपर नीचे ऊपर कुल रंगना तुहा लगाइत एकदम मस्त के। जल्दी से आवा हो। देखा, एसो होली में तोहे आवे के हो, ठीक है? हम दुनियादारी ना जानी, तोहे एसो के होली में आवे के तो आवे के हो। एसो हम तोहे लगाई। अरे हम रंग लगावे के बात करत हई, तू का समझत हऊ? आवे के हो तो आवे के हो। अब फाइनल बतावा, आइबू कि ना आइबू? आइब। इतना तेज तोहरा अवजिया है? हेलो, हाँ। हाँ, तेज है। अच्छा, चला, रख, बतियावा। रखत ही। और बतियावा, के का फोन रहा, जल्दी बतावा। हम अपने दोस्त से बात करत रहे। उ का कहत रहा, होलिया में आइबू कि ना आइबू? अब बतावा, जैसे होलिया ना समझत रहे, केकर है, केकर ना। कब बस तोके घरे वाले खोजत हैं। तोह कैसे पता कि हम लड़की से बतियावत ही? अवजिया से। हम अपने दोस्त से बात करत ही, ओके कहत रहे कि यार, सबकर गेहूं कटा वाला है गर्मी में, तहूँ अउते होली समय आई गयल है, होली में तहूँ घरे चलिया। ऐसे ता कहला, कहला आइबू कि ना होलिया में, ऐसे कहला। चला घरे, तोहार कान ऊपर रख, देखा नंबर वाइज कहला कर बाबू से। तो मर्दवा, तू खाली यह उल्टा पुल्टा काम करल है, सब सही काम हमरे लिए कब्बो ना करता। हमहू के बतइबा, के रहा, तब केहू से ना बताई। केहू के ना बताई। केहू ना बताई, बतइबा तब। नहीं भाई। बतावा, केहू के ना बताई। अरे यार, उ दोस्त से बात करत रहे होली का कि उ पठा हव ना हुआँ बम्बई, बम्बई से आवे वाला हव, तो जैसे उ गर्मी में आई, तो हम उससे कहे, "तू होली में आओ।" बस ये बात है। तू कहाँ यहाँ घूमत है, इतना सिवान में घूमत है मर्दवा, नहीं था? तो ही खेर आई ली है सिवान में। खाली दिन भर सिवानी में घूमबा तू, नहीं था? तू घूमबा कि हम घूमा थी? तू घूमत है ना? हम जाती घरे, यही ठन रहा, नहीं तो। चोर कतवाल के डाकत है? नहीं, चोर देवार के डाकत हो। देवाल कहाँ के डाकत है? तोही तो कहा था चोर देवाल के डाकत है, तो हमहू कहती चोर देवाल के डाकत है। हम कहते चोर कोतवाल के डाके। ये तो हर निहाद बा। का निहाद है? गलती भी तू करा, सजा भी हमके मिले, मर्दवा नहीं त। गलती तू कर लागी यार, चोरी चोरी मेहरारू बतियावत है यार, कौनो लड़की से, और गलती देते है हम्मे। अबे घरे कह जब ना सही हो जाइबे। गाड़ लग जिन भाग आई दनिया सुना। हम चप्पल पहिरे थी आपन, देखा। चप्पल पहिरे थे यार, मतलब तू चप्पल ही बैठ के बतियात रहा? हाँ, और का पहाड़े बैठ के बतियाई? नहीं, लइका से बतियाओ के तू उधर बतियाता। हम जाती घरे भाई, हटा। तोहरे चक्कर में जे परी, उ चकरिया जाई। हमहू जाती। जा।